माई, ए माई, अरे माई, कहाँ हऊ? पता नाहीं के हुए सबेरे सबेरे आइके माई दादा गोहरावत है। एक एक जनी पहुँची रहा थी, सुबीते वल्लहू नहीं देती। क्या है बहिनी? अरे माई, तंची अपने दुआरिया आवा, बहरवा खड़ी है, बहरवा हम ठाड़ है। का बाटे? महारी हऊ माई का भिनौखा भिनौखा। अरे माई, काहे रिसही परती हऊ? हे माई, कुछ दे दे तू, बड़ी भूख लागी है हमरे। गजब करत हू बहिनी, अबहीं हमरे घरे कुचरी तक नहीं परी है। जय बर्तन तय जगह पर गन्हात है। एक बूंद चाह त अबहीं मिलबे न कीन हमहिन का, त तुहका काउ दे दिया, कौन परकाला? दूसर दुआर देखा, हमरे अबहीं कुछ नाय भय बा, काउ देई तुहका हम? चैत कुआर काटा नाय, केकक जनी भेसा बदल बदल आए आए पहुँच जइहें भिनौखा भिनौखा। हाँ, जीव जराई दिया थी बहिनी। धान पिसान कुल खेतन में पराया है, ऐसा पानी वानी बरसबे न कीन, कुल का पूजा धनवे नहीं भया है। इनका त काउ दे देई हम सबेरे सबेरे? ले, हम बैठ जात हई माई, जब तोहरे बन जाए तो हमका दे दिहु। अरे कुछ दे दिहु माई, तंची पेटवा में कुछ जाए के चाही, मारे भूख के लागी है। हाँ बहिनी, जब तुहका बताए दिहन कि अबहीं हमरे चौका बासन नहीं भया है, तो तू दरियाए के बैठी गऊ बहिन से, दुआरी छेक के हमार। जा, जा, दूसरे के दुआर देखा। हमारे कौनी जून हमरे चौका बर्तन होए तो कौनी जून ते बैठी रही है। तब तक इनाय कि दूसरे जाए जो मोटे घरे दुआरे मांग लिए तंची। दत्ता, जौन समय आए के बा बहिनी। अरे माई, काहे ऐसे रिसही परती हऊ? हमरे मारे भूख के लागी है, तबे हम बैठी गए। का करी, भूख तो हमरा लागी है मारे, मुला एक बूंद चाह तक अभी मुँह के तर नहीं गया है। तो का करी, तोहरी की नाय कटोरा लेके हमहू निकरी ले घरे घरे मांगे? ई जवान सियानी हऊ, और तो मजदूरी कइके खाए सीख जात है बच्चा, भीख मांग के नहीं अबहीं खाए के तुम्हारा टाइम I गवा। हम तो इतनी बूढ़ पुरनिया होइ गई, तवन तो हम कहूँ भिखिया नहीं मांगे जाई थी। नहीं, अपने घरे दुआरे रहत है, अपन बनवत खात है, घर दुआरे सवाचत है, ई नहीं भीख मांगब आसान होइ गया है सबका। हाथ गोड़ नहीं ले बड़का सौरुआ मोरे हुए, भीख मांगे में ज्यादा मजा मिलत है। तब बहिनी शर्म लिहाज नहीं लागत है, आय? अबहीं काल के होई के तू ठाड़ी भई है और निकल परो भीख मांगे खरती। हे माई, तू तहार बतिया तो कुल सही है, मुला तंची कुछ दे दे तू माई, बड़ी भूख लागी है हमरे, रहाइश नहीं होता है मारे भूख के मारा। अरे बहिनी, बड़ी ढीठी हऊ तू। महै बेसरम मेहरारू हऊ बहिनी, इतना तुहका सुनौबो किहन, कहबो किहन, तबो तोहरे दीदम पानी नहीं ना। कहि दिहन कल्ले में हमरे दुआरी पर से हट जाओ, समझू कि नहीं? नहीं अब्बे एक ठी डंडा लइके आओ और सटसटाए के तुहका धई देब मारी के हम। इतनी ढिठाई तोहरे। के है सासू अम्मा? के है? अरे का बताई रे घोटाही, देखत है, आई के सुबेरे से दरियाए के बैठ गई दुआरी पे, आ दुआर छोड़े के नाव नहीं लेती हैं। कहत हैं कुछ दई दे, कुछ दई दे। 20 दाँव इनका भगाएन कि दूसरे के दुआरे चली जाए, जा दूसरे खिया मांगो खाओ, हमरे वहीं कुछ नहीं बना है। मुला देखा कैसे बैठी हैं दावा समेते। हे माता जी, कुछ दई दियो माता, बड़ी भूख लागी है हमरे। हे माता रानी, हमें तो कुछ औरे लागत है। इतनी सुबेरे सुबेरे केहू भिखारी भला नहीं होती केहू के दुआरे। समझ नहीं पावत है का करी हम। ए घुघटा हो, ऐसे ठाड़ी रहबू कि भगाबू इनका दुआरे पर से? अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, भगावा ना, नवरात्र चलता है सासू अम्मा, केहू के अपने दुआरे पर से भगावे के नहीं चाही। हमका तो नहीं लागत है कि ये भिखारिन हुए। भतार काटो नहीं के घुघटा हो, भिखारिन न हो तब के हुए? तहार माई हुए आई हैं। ए सासू अम्मा, भिखारिन भिखारिन न बोला सासू अम्मा। का बोली रे? का बोली? दे दे माई कुछ, मारे भूख के लागी है हमका। हे माता जी, परेशान न हो, जौन हमरे आटे जुरे हम तुमका देबे, काहे न देबे? जौन कहा तौन हम बना बना तुमका खियाओ। देखो भैया के टोकरी सेव लिहे है, तब तक एका खाओ। टेंशन नहीं हो माई, खुशी मना के बैठो, जौन जौन कहबू चली सही तो माज लेई, ओकरे बाद तब बनाई तुम्हारी ताई। इतना सेव, इतना सेव दे देबू, तार बूढ़ा तुमका बहिनी घर से निकाल देइहैं। अरे माई, बूढ़ा काहे घर से निकाल देइहैं? बूढ़ा का हम समझाउब बुझाउब नहीं बाद में है। और का है कि हमरे नवरात्र में चलता है, तो माता रानी के 9 दिन के उपास राखी थे। ये गए रहे ना खेत को तो देखेन, एक ठी सेब वाला ठेला पर लाद के लेके जात रहा, तो हम कहन लावा एक टोकरी सेब खरीद ले। हाँ, माता रानी के रोज लागत है भोग लगावे के टाइम जो माटे दोनों जूनी प्रसाद बांटे के पड़त है, तो यही खातिर माता रानी, ई तुम्हरे मतलब भाग में रहा, तबे हम सेब खरीदेन। ले तुम खाओ सेब। बोलो बोलो दुर्गा माई की जय। जय माता दी, जय माता दी, ठाड़े बोलो जय माता दी। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। सब मिल बोलो जय माता दी, बूढ़े बोलो जय माता दी। भक्तों बोलो जय माता दी। लागत है हमार परम भक्त है, परम भक्त। हाँ, हमका पहिचानत है कुछ कुछ। जय माता दी बहिनी, जय माता दी दीदी माई हरे। तो माता दी, तब तक ई सेव खाओ। कहूँ जायो नहीं, यहीं बैठ के खाओ, अब हम आवत है बस 2 मिनट में। हे बहिनी, कहाँ जाती हो तुम? बस 2 सेकंड में आई थे हम, कहूँ जात नहीं है, यही घर में जात है। अरे घुघटाही। का है सासू अम्मा? अरे, ते बउराए बउराए तो नाई गए है, हैं? भला इतनी महंगी के सेव है, और दइ दिहे कुलन का, बैठ के दाबे। तोहरे नियत से मेहररुए रहा थी, जौन भिखारिन का मन, जौन है बढ़ाई दिया थी। जब बैठे बैठाए खाए पिए के पाए जइहैं, तो फिर काहे आपन मेहनत मजदूरी करिहैं? अरे चुप रहा सासू अम्मा, चुप रहा, ऐसन जिन बोला। अरे काहे ना बोली ऐसन? कौन हमारा नात मात होई के आई हैं? ए सासू अम्मा, चुप रहबू तू? कहा थई तंची चुपाई मार के ठाड़ी रहा। और कुछ हमरे आटा जुराए है, कुल माता रानी के कृपा से है। तो वही में से जेके जौन हिस्सा रहे, आपन हिस्सा आपन आए खाए पिए। हाँ, केहू हिस्सा खात है, उनका इतना हिस्सा रहा है, आई गई, आज पहुँच गई। तो चीज में जेके भाग रहा था, उ पहुँच जात चाहे जैसे। आज वही सेव पे उनके नाम लिखा रहा, सासू अम्मा, बोले के नहीं चाहिए केहू का। जा भतारी काटो, अरे बउराए गए हो, बउराए। सासू अम्मा हो, तू ही ठाड़ी रहो, अब हम आवत हई। अब कहाँ जात हो बड़की माई? देखती हऊ बहिनी, कैसे बउरानी है ई घुघटाही हमरे। गए हो तीनों जनी के बलाइ के लइके चली आए। देखा, कैसे आरती वारती साज के खड़ी है, जैसे लागे फुरे भगवती माई आई है हमरे दुआरे बहिनी। नी बउराए गया है, बउराए। एके दिमकवो नहीं चलते तंची। देखी नाही, देख कलसा वहीं धई दे है नीचवा। सही है? हाँ, हाँ, ललका जीजी सही है। मुला देखी नाही, एक बात समझ में नहीं आवत है हमका कि भाई कलसवा वलसवा काहे के सजावत है हियाँ? और के आरतिया वारतिया लइके ठाड़ी है। हमहू बहिनी के घर लइके जात रहे, हाथों डाफा हमहू भागी भागी आए। जा दखिनाही भतार काटो, ई तो भिखमंगिन हुए। अरे चुप रहा बड़की जिज्जी, चुप रहा, ऐसे न बोला। ये ललका जिज्जी, अरे भिखारिन न हुए, ये माता जी हुए, माता जी। का है माता जी? ये बड़की जिज्जी, जल्दी से जौन है माता रानी के टीका उका लगाई दा और टीक टाक दा बढ़िया से। हाँ, और जौन है आरती वारती शुरू करा बड़की जिज्जी, गावा वावा। हे बड़की जिज्जी, एक आध ठो भजन आ गौनई बढ़िया बढ़िया सोच ले देवी माता के, पचरा वचरा गीत। और आरती पहले चला कइल्या। अब बहिनी, हमार भूखब सफल भई गया। माता रानी हमारे दरवाजे पे आज साक्षात दर्शन दी, साक्षात। अरे मोटकी, तो ना पगलाई है दखिनहिया के बात में आई के, आय? भला माता रानी के इतना फुर्सत पिया में है कि वह घरे घरे जइहें भीख मांगे? उनका कौन जरूरत है भीख मांगे का? अरे भिखारिन हुए भिखारिन। हे सासू अम्मा, तुमका कह दिया है ना कि चुप्पे मार के ठाड़ी रहो। जब तो कुछ कह नहीं सकते तो चुपचाप मार के बैठी रहो वहीं, समझी कि नहीं? हमारे सब जौन कहत है कह लिया दियो। हमारे अंतर मन कहत है कि माता रानी हुए माता रानी, हमारे अंतर मन कब्बहू झूठ नहीं बोलत है। हाँ, घुघटाहो भतार काटा, ब्रह्मा का रानी भय हऊ ना, तुम्हारे अंतर मन झूठ नहीं बोलत। जौन करत है करत जा, फूकत तापत जा कुल। हाँ, नहीं तो हमका कमाए कमाए लावे के है। ले बहिनी, आरती धई दिहन। जय हो माता रानी की। हे मैया मोरी, ये एक घर केरा हमरो लगे बा, और तो कुछ बा नाई माई खाए पिए के खातिर। ला, एका खाई लिहु आपन। हाँ रे माई, ई केरवा हमका दे दिया बुकुल, तो तू काव खाबू? हम सुनी थे कि तुम्हरे भूख बर्दाश्त नहीं होत है। हाँ रे माई, इतना हम भुक्खड़ नहीं है जितना सब हमका कही कहात है। अरे हमरे बाटे आलू, आलू बाटे, मूंगफली है, उहे कुल आपन खाए के पानी धानी पी लेबे। हाँ नहीं तो। चल रे छोटकी, गाओ आरती वारती मैया रानी के। बड़की जीजी हमरे उबे नाई करत, तू ही शुरू करती हूँ ना। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निस दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी। जय अम्बे गौरी, मैया जय अम्बे गौरी, तुमको निस दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी। घुघटाहो भतार काटा। तीनों नानी ठाड़ी होइके भीख मांगतिन के बतावा, भीख मांगतिन के आरती उतार जाती है, पूजा पाठ होता है, ये सब बउराई गए हैं कुल मिला। अरे, ई खाए के बउराहट है, खाए खाए के कुल के बउराहट चढ़ी गया है, बउराहट। काल काल के छिदोहरी और भिखारी का बनाई दी माता रानी। बतावा भला। भाई, अब्बे एक ठी डंडा मन कहा तो छपक के धई दे तीनों जन का। अब्बे निकल जावे सारा पूजा पाठ। सास उठाड़िया है, एक बूंद चाह नहीं दी है। अब बैठी है भीख मांगतिन के आरती पूजा करे। चुप रहा तू सासू अम्मा, पूजा पाठ करे में करकच के रहा तू तुम। ई नहीं शांति से ठाड़ी रहा। अना मन कहा तो जहाँ से चली जाओ, बात खत्म हो जाए, मैं सब जौन करते करे दियो शांति से नहीं। हाँ, नहीं तो। देखत हऊ बहिनी, कैसा भर थरिया सजाए खड़ी है घुघटाही। दखिनाही, हम तोहरी सेवा भक्ति से बहुत प्रसन्न है। अरे, अरे माता रानी, हम देखा, हम पहचान लिहन है कि हमका लागत है कि माता रानी हुए। हमार मना ऐसे कहत रहा है, जब से देखेन है हम तुमका। तौ रे ले दखिनाही, फुरई है तो माता रानी हुए। अरे माता रानी, हमरा गलती के क्षमा कइ दिहु, जौन कुछ गलती वलती किहे होबे, हम तो पहचान ही नहीं पाएन। हे माता रानी, हमरा गलती के क्षमा कइ दिहु भगवती, हम नहीं पहचान पाएन है आपका कि आप यहाँ हैं। तोहरे सबहिन के भक्ति मा कउनो कमी नहीं भवा है। तोहरे सबहिन सच्चे मन से पूजा पाठ करत हो, हमार भक्ति आराधना करत हो। आज हम तब्बे आएन, हम कहिन जात है, देखा हमार के के भक्त अहै परम, जौन हमार पूजा अर्चना करत है। अरे मोरी बहिनी, यही तो फुरै के माता रानी निकरि गई। अरे हम तो पहचानि नहीं पाएन, इतना तो बड़ा चश्मा लगाई के। और दखिनाही, दखिनाही कैसे पहचान लिहिस माता रानी का? के नहीं हुए माता रानी? अब बहिनी हम तो बहुत भारी गलती कइ डारेन, अब काउ करी? अरे माता रानी, कैसे न पहचान पाउब अपने माता रानी का हम? अरे पुत्री, सब नहीं पहचान पावत। अब देखो जैसे तुम्हारे साथे सब खड़ी हैं, इन्हों से नहीं पहचानी पाई तुम्हारे सिवा। और देखो तुम्हारा सास, उन्हों तो नहीं पहचानी पाई हमका। प्रेम से बोलो माता रानी की जय। हम इतनी नीच होई के रहन, अपने माता रानी का नहीं पहचान पाएन, हमका क्षमा मांगे के पड़े उनके गोड़े गिर के। चल थई मांग ले। हे माता रानी, हमका क्षमा कइ दा, क्षमा कइ दा माता रानी, हम आपका पहचान नहीं पाएन है। हमसे बहुत बड़ी भूल होइ गई, बहुत गलती कइ दिहन, बहुत भारी गलती किहन भगवती माई, हमका माफ कइ दा माता रानी, हम नहीं पहचान पाएन। मुला हमार देखा पतोहिया तुमका तुरंते पहचान लिहिस है, हम ओकरी बात पे यकीन नाई किहन भगवती। अरे भगवती, हम नाई पहचान पाएन, हमका माफ कइ दा। अरे पुत्री, उठ जाओ, उठ जाओ, ऐसे ना रोवे के कौनो काम नहीं ना। अब हमार दिन चलता है तो हम आपन घरे घरे आपन जात है, अपने भक्त लोगन का दर्शन देत है। हम केकरे घरे कौने रूप में पहुँचब, एका के जानी सकत है? लेकिन तोहरे दरवाजे पे अगर केहू आई जाए दीन दुखिया, तो ओका ऐसे भगावे के नहीं चाही। शक्ति तथा भक्ति करे के चाही। जौन तुम्हरे जुरे आटे, ओका दई दे के चाही। कुछ हुए, अगर नमक रोटी घर मा हुए, तो ओका खवाए दे के चाही, पेट भर दे के चाही। ओसे आशीर्वाद मिलत है, आशीर्वाद पुत्री। हे माता रानी, हमें माफ कइ दे, माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब दोबारा ऐसन गलती कब्बहु जीवन में न होए भगवती। चाहे जे आज के बाद हमरे दरवाजे पे आए, चाहे जे रहे, मुला ओका हम बिना खवाए पियाए जाए नहीं देब माता रानी। हे माता रानी, हे जगदम्बा भवानी, हमरे गलती क्षमा करा माता रानी। ठीक है पुत्री, हम तो माता होई, हम तो माफे करबे, चाहे लड़िका बच्चा केतनो गलती करे, मुला आइंदा से ऐसन गलती न करियो। हाँ, हाँ माता रानी, कब्बो जीवन में न होए भगवती। हो चारों दिशा खुशियाँ छाई, भवानी मेरे अंगने में आई। हो चारों दिशा खुशियाँ छाई, भवानी मेरी नगरी में आई। ओ नगरी में आई मैया, नगरी में आई, नगरी में आई देवी, नगरी में आई। चारों दिशा खुशियाँ छाई, भवानी मेरी नगरी में आई। पुत्री, आज से तोहरे सब पे कौनो विपत्ति आए, कौनो परेशानी आए, कौनो बाधा आए जीवन मा, तो हमका याद किहो। हम तोरे सबके हर बाधा, हर दुख, हर तकलीफ दूर करब। जय हो माता रानी की।